हाँ। कहाँ गऊ हो? हाँ? कहाँ गऊ? ना सुनात है? ए, हम कब से बहरे चिल्लात ही, अब तू आके इहाँ बैठी हो, खाना वाना बने का है? नाही। काहे के ना बने? हमरे भूख लाग बे। भूख लाग बा त बने खाइ ले। अरे का बात है, कैसे न इतना गुस्सान हो? अम्मा कहेस का कुछ? नाही। पापा? नाही। रान परोस तो ना कहेस कुछ? रान परोसी काहे कहे? अरे तब का रिसियान हो, मुँह फुला के बैठी हो। का बात है, बतावा। का बताई तुमको, जब बियाह के पहले आवत रहा मिले, टाफी ले आवत रहा, बिस्कुट ले आवत रहा, नमकीन ले आवत रहा, यहाँ तक चाउमीनो ले आवत रहा। जब हरकी केका कुल का ले आया है, तो कहत रहा कि नाही तो हैं तहु हमार कुल, और केका बदे लेके जाबे। अब तो मांगे पे ना देता कुछ। अरे पगली, वो साल दूसरा था, ये साल दूसरा है। ये देखा, हमसे ढेर इंग्लिश जिन बतला। जा हमें चिप्स ले आओ, हमें खाए के बा, खाए के बा। उठो, जा लेके आवा। अरे पगली, जब लई आवत रहे तब लई आवत रहे, लेकिन अब लियावे ले ना यही। काहे के ना लियावे ले आया है अब? अब का तोका बताई पगली, जब तोका भाई लई आवत रहे ना, तो मामा के दुकानिए पे हम काम करत रहे, तो मामा अब सीसीटीवी कैमरा लगवाए देहे हैं। एक दिन वहाँ चोरावत रहे, हमें पकड़ ले हैं, तब से हमें नौकरी से निकाल दे हैं, एक दूसर आदमी रखे हैं। अच्छा, चोराऊ तबे तू कहता ही रहा कि तोहें बहुत मानित हम, जवन हो तू ही न हो। हम ना जानत रहे तू चोरी करत है। हे भगवान, आज ही कुल जान गए। हम एका ना जानित, हमें चिप्स खाए के बा, खाए के बा, जा लेके आवा। अरे कैसे ले आई पगली, हमरे लगे पैसा ना आवे करे। जा मामा के हियाँ से ले आवा। मामा के हियाँ जाओ, वहाँ मार जाब तब। मार जा चाहो तोर जा, जा हमें लेके आवा तू, हम ना जानित। मतलब मार खाई हम फिर से? तू चाहो जैसन हो, हमें जा लेके आवा, चाहो जहाँ से ले आवा। चोरी करा चाहो जवन करा। जा उठा, उठ जा लेके आवा जल्दी से। जात है जानू ने, जात है। हाँ तो जा तब काहे बैठा? लेके आया तब ही आया घरे ही। जान के एक न्याय। अरे मिलल नौकरी बा बहुते सिपा। अरे भैया, कहाँ रिसिया के जाते हो? हरिया, यहाँ वा। हाँ, बोल, का हुआ? अरे, हंसत खेलत चेहरा कैसन मार पूरा लाल के घूमत है गुस्सा में? का बात ये? एक तोका सलाह दे जाता सगरा, वो फ्री में। का? अपने मेहरारू कभो चोरी से कौनो सामान खरीद के देहे हुए जी? अरे भैया, अबहिन हमार बियाहवा कहाँ भइल बा? तो गर्लफ्रेंड होई। का भैया, मजाक करते हैं? हाँ, तो गर्लफ्रेंड होई तो 9 दिन दे। अरे केहू ना है भैया हमरे। अरे यार, हम देत रहे, हम हैरान है। अच्छा। और का? जा, जा तो गुस्सा थूक दे। का बात कहाँ थूकी बताओ? कहाँ थूकी गुस्सा? अरे कहूँ थूक दे, का भइल है? लेकिन ना खत्म भा। अरे यार, जौन तोहरे भौजी यही। हाँ। चिप्स खाए बीमार के है यही। अब उनका चाहो जहाँ से दे, हमरे लगे पैसे फैसे बा नाई। कहते हमें चोरी से लिया के दे, दे। चोरी से? अब चली, हम चिप्स पे चोरी और डाका परी। नहीं, नहीं, ऐसन काम नहीं करे भैया, ठीक बा? जा भौजी के मना दे, मान जाइए। अरे काऊ मन ही घंटा। मना दे, मान जाइए, मान जाइए। भर तई अपन काम कर, हम अपन कर। मामा पाला की? जी अब अच्छा जी। करे त फिर चोरी करे आई गए? का कहत है मामा चोरी करे? हम चोरी वोरी करे नहीं आई, आई, यही बतावत है। वो तो हमार दोस्तवा आवत है, कहत है, "चला मामा के दुकान पे बिस्कुट खियाई दे, बिस्कुट खाई आई यही।" बतावत है चोरी करे आई, आई हम। कहाँ बा तोर दोस्तवा? बोलाओ। आवत है, आवत है, काहे तू गरमात है हमरे ऊपर? अच्छा, ऐसन बा, ओका आवत दे। हैं। हमारा दुकानिया देखत रहा, हम आ गए घर से। अरे जिया मामा, तो हमार जुगाड़ सेट कर दिया। ठीक बा, ठीक बा, आवा, आवा मामा, आवा, आवा, हम देख लेब, टेंशन जिन ले तनके तू, हाँ, जा, जल्दी ही आया। ठीक, ठीक। हाँ। करे, तोर आदत नहीं गई भाई, चोरी करे के? मामा। आओ, तई बताई तू। अरे मामा, ई का करता मामा? अरे मामा, अरे मामा, अरे मामा, अरे मामा, आय, अरे, अरे, का? अरे बाबा रे। तेरी मेहरारू की। चिप्स हुरत ही। एकरे चिप्स हुरे के चक्कर में हमहीं चिप्स बन गए। अरे राम रे, ममवा खूब मारे बे। कहाँ गऊ हो? कहाँ गऊ? अब देख ले, देख के जियरा जुड़वाइ ले अब। कहाँ गऊ? का चिल्लात हा? आवा, आवा, हे चिप्स ले ले, आवा। आवत है। का हुआ है? अरे मोरी माई, तोहार ई का हाल होई गे? हैं? काहे? चला, चला, चला। नहीं। नहीं, चला तो। अरे तो सुनबू? चला, वहीं बैठ सुनाया। अरे राम हो। ए, चिप्सवा देत रहे, ले ले हो तो। अरे मोरी माई, कवन नदिये गाड़ा मारे से, ओकरे रच्चो मोह माया ना ल्याग है। कवन रहा मरत रहा तोहे मारे से। अरे जिन पूछ रे। अरे मोरी राम, जितना चोट लग गई थी। हाय, आराम से छू तू न, अबे कम पिरात में, हैं? के मारे से तोहे? अरे भाई, चिप्सवा आने रहे। ए, चिप्सवा जाए भाड़ में, चला तू घरे में। हैं? हाँ। मामा मार दे, मामा, आज पकड़ ले, कल तो आई सकती, आज हुर दे। आवे नदिगाड़ू, आवे अपने बहिनी से मिले तब बताई हम उनका। पहले से मन बढ़ा रहे ना, अब का करे के मारत है। चुप रहा, रोवा जिन, चला। ए, ई कौन सरवा भिखारी तोहार हथवा पकड़े बा हो? अरे, हाँ? घरे आए के हाथ पकड़ दिया? अरे मारा जिन। अरे मारी कैसे ना, इनका आदत, आदत मारा जिन, रहा दे, हाँ? मारा जिन। अरे मारा जिन, इनन कैसे सबके घरे जा जा, केहू बहन बिटिया के हाथ पकड़ लेला हो। जिन मारा। अरे रहाई दे, हे तोहार भैया हैं। हाँ? अब वही बताओ तो तोहार भैया हैं, जब खूब लतिवा दे तब पहले ना बता पावत रहू। अरे बतावत जात रहे, कहाँ हमार सुने नहीं है। अरे भैया, ई कैसे मुँहा मुँहा पूरा लाल कइ का है, फोरवा ओरवा के? अरे का तोके बताई, तबही तोके कहत रहे ना कि कबो लड़के की चोरी से कुछ देहे नहीं खरीद के, न लड़के के न मेहरारू के, ना? हाँ। वही करे इनका भाई चिप्सवा चोरावे। मामा देख ले, फिर बहुत मारे, पिछले तो ऐसन थे। ए मर्दवा, तू बार बार काहे चिप्स के चक्कर में मार खाला? दुनिया रुपये के चक्कर में मार खाला, तू मतलब 5 रुपये चीज के चक्कर में मार खाला। ए, एक काम करो, तेल गरमाओ भाभी, हम भैया का अस्पताल से लिया लावत। ठीक, चला, जा। चला पहले पट्टी सट्टी करा दे यार, हमेशा मार खा के आवत रहत है जब देखा तो।